उखाड़ लेब तो तू बड़का उखाड़े वाला बना है, काहे बड़का बनाए हा तू कि उखाड़ लेब। अरे भैया, तनी मसलवा लिया। भैया, ले मसलवा यार, जल्दी से। जान दा झगड़ुआ का रिश्तेदारी का घर जाके समझ लगा, का जल्दी से। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। इटवा थमाई जा, इटवा, इटवा। यार, 250 रुपया के महंगा, हाँ। अरे, का 1 रुपया पैसा लेबे। हम जान से। काम इमरजेंसी हम तुम्हारी कहीं का? अरे, पैसा तो कर देते हैं, क्या कहते नहीं तो? इमरजेंसी में काम है, समझ लो। इमरजेंसी में जानता है कि वो इमरजेंसी ना, बस बनवा नहीं, मगर का कहते, झगड़ा हुआ, झगड़ा बनाओ ज्यादा। रुक जाओ भैया, तनिक मिला, मिला भैया, बस, बस जल्दी है, जो ना उनके आए पहले, पहले निपटाई दिए तोहार। अरे का, एक लड़का होता है, जल्दी, जल्दी तू आ रे, इतनी देर से। जल्दी, जल्दी जोड़े जावे की। बस, बस, मिलावे दे दा। अरे, इतनी बेर मिलउबे, तू बतावे, आज हम 2 रोज होए काम। ये चिल्लात बाटन जना कि 250 रुपये, 300 रुपये में खरीद ले बाटन। यहे 2-3 दिन काम लगे, धीरे धीरे आराम आराम से करबे। एक ही दिन में सोचत है हमार बस फुर्सत होइ जाए, 2 दिन, 3 दिन लगवाओगे काम में मिलकर। भैया, भैया, ले जाओ जल्दी, जल्दी। ठीक है। भैया, भैया। अरे, कबे है? ए मंगरुआ, मंगरुआ। चला दिखात नाहीं है का? तोहरे समझ में आवत बा कुछ ही करत है बेतई? जवन देखत है वही करत ही। आ ढेर गरमाया जी, ठंडे दिमाग से बात करे। हे या देखा हो, हमरे जमीनी में ई 22 कोप्पा खड़ा करत है। दिमाग खराब होइ जब तोहर। एका का बनवावत है बे हमरे जमीनिया में तई, हाँ? समझ में ना आवत तोहरे? अपने जमीन में हम चाहे जौन बनवाई, अपने जमीन बनवावत ही, एकदम डोरी लगाई के बनवावत ही। अहमद दखल अंदाजी जी करना जाए, बहुत मूड खराब है, घाम को इसे भबा जाता है। का करबे तई, हाँ? बड़का तू गुंडा बन गया है, हाँ? ई का 22 कोप्पा बनवावत है, बड़का गुंडा बन गया तू? एक लंगड़ी टांग लेके खड़ा हो, शक्ति नहीं रहेगी तोहरे। ये धक्का दे चला बता, हाँ? बस यही हिसाब से बात करे। का करता है तू? समझे, बस यही हिसाब से बात करे, लौटे तो बता दे भाई। समझे, समझ रहे। ई समझ ले कि तोहका बहुत इज्जत करता ही है जी, है तू। का करबे तई बे? का करबे? का करबे तई बे? हैं? बस हिसाब से बात करे, तो बता दे। बहुत बुरा हो जाए। हम तोहका कहा दे, हिसाब से बात करे, का हटा जा। हम गिरा पर आ जा, समझे नहीं तू? गिरा दे, तोहार हमारे हाथ तोहार मर्डर हुआ है, मर्डर कर देगा तई। हाँ। आओ मर्डर कर, आओ मर्डर करता है। मर्डर कर, मर्डर कर, मर्डर कर, मर्डर कर। अरे, अरे भाई, अरे, अरे बाप रे, अरे। और क्या बात धोखा? बाप रे, अरे बाप रे। अब ये चौदह कुंडा ही है का? अरे, धोखा नहीं। अरे, अबे, अब बहन, इधर ही बनवावत है। धोखा बहन। अबे, तही बनवावत है हमारे मुहारे पे। ये हकबे, ये हकबे ते। गंधाई हमारे दुआरे मुहारे पे गंधाई। ना दुआरे बनवा चाहे गंधाई चाहे जोन हो, अपने बनवावत ही। अपने बनवावत है, हमारे मुहारे पे बनवावत है। अपने दुआरे चला, हट, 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 बस हिसाब से बात करा, समझे नहीं? हाँ, बस, हाँ, चले शक्ति नहीं रह गया, दिमाग खराब शक्ति करता है। तो हमारे ही मुहारे पे हकबे, यही हकबे, ये हमारे गंधाई ना। अपने चाहे जोन करी, हम तो अरे, अपने दुआरे चलता, ना, ना, अपने दुआरे चलता। अरे, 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 बाप रे, भाई, जा, चल, चल। अरे यार, मिस्त्री कब से समझ ले का कहानी के बाहर होत बाटे। हट, चल, चल, चल। अगर हम आ डाके समझ ले, समझ ले ना आप, जौन जेका समझाई, बोलाए के लिया चला आवाई। अरे झगड़ा करे कौनो मतलब निकरी ने, समझ ले जो ना, दुई आदमी बैठ के समझ ले है, और वो अपने जमीन बनाता है तब बनावत है, कौनो गलत ना बनाता है। मिस्त्री है ना? हाँ। तो मिस्त्री वाला काम करा, समझा कि नहीं? हमें फालतू बात जिन करा, बात बताई दे तो सर। ये ऐसे करा, एमा बीच में जी आवे, वो बहुत हरामी है। तू अपन काम कर, चला। ठीक है, हम काम कर, देख बुला, बुला लिए हैं यार, चला, देख ले, सब देख ले। ठीक है, ठीक, हम चलत ही ना। काम कर। हाँ, हम ए, लेबर कहाँ कर? ले मसाला जल्दी से। बुला लिया भैया मसाला। चल, चल, जा, जा, भैया। जा, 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 निकल लिया क्या? हाँ, बड़का गुंडा बन गया है, उखाड़ ले तो तू बड़का उखाड़े वाला बना है। अरे बड़का बनाए है तू कि उखाड़ ले भाई। बेईमान सारे, हमारे जमीन में बनवाई के बड़का तू गुंडा बन गया है। जाते ही प्रधान जी को बोला गया तब तोहर देखी थी। ओकर जहाँ जाए खोए चला जा, आ उखाड़ा उखाड़ा के अंदर ना उखाड़ ले, पूरी जिंदगी न जाए में के जमन ले है। जा जहाँ जो, जेकर जो लिया खोए बोला के लिया जा। बड़का तू उखाड़ा उखाड़ा कहा था, उखाड़ ले जामीन है। दे अब भाई जाके बोला लिया तब तो पूछे तो हाथ बेईमान खड़ा हो, बड़का बेईमान बन गया तू। हम जा, जा, जहाँ जाए खोए जा, जा। फिर बड़ा बेईमान के, जा। जाते ही। चला जा ना, अब कब तो कब दिया है यही। जा, जहाँ जाए खोए। प्रधान जी, बस यही बात है। तो का करेंगे हम कैसे हम? अरे, 50 ले, 2000 ले। अरे भैया प्रधान जी, अरे, जय राम जी की अरे, भैया, जय राम। काका, जय राम, जय राम, आओ, काका, बैठा, बैठा। अरे मोर भैया। काका, बैठा, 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 बैठा। अरे, अरे भैया, हम बैठा, बैठे। बैठा, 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 बैठा। हाँ, बैठा। जाना भैया प्रधान जी। अरे, और सब कुशल मंगल बा? अरे कुशल मंगल भैया, का बताई बेटवा। काम काका बहुत हाफत हवा। अरे भैया, बहुत मार मारे से मंगरुआ हम। के? मंगरुआ भैया हमार पड़ोसिया जवन बा, हमारे जमीनिया में हाँ, हाँ। टट्टी खाना बनवावत बा। टट्टी खाना बनवावत बा? हाँ, अब हमका बोले कि भैया हियाँ कहाँ बनवावत बा, वही मुहारे पे हमरे बनवावत बा भैया। हाँ, प्रधान जी। हाँ। और संझा सबेरे वहीं खाना खाब, उठब बैठब, गंधाई भैया, बोले तो हमका गिराई के मारत रहा, मोर भैया बहुत मारे बा। अच्छा काका, तोहरे जमीन में बनवावत है? हाँ भैया, हमरे उ मोहरवा के बनवावत, हमरे जमीनिया में। का करबा काका, सिस्टम है शौचालय द्वारा में, लेकिन अपने जमीन बनावत होई। नहीं भैया, तू चल के देख ले भैया। चला, हमरे जमीन बनावत भैया। चल काका, चल, देख लिया। चल। आओ, चल देख लिया, ससुर रहना तो समझा उठिया बा। आवे, आवे भैया, आवे भैया प्रधान जी। चला, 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 चला। चल जल्दी चला, आवे भैया। चला, जब देखी तोरे तो कैसे गलत करता है यार, तोरे। अरे भैया, बहुत गलत करता है। चला, देख ले का। भैया, प्रधान जी भैया। हाँ, काका। देख ले, देख ले भैया, देख ले, देख ले कहाँ बनवावत है, देख ले, देख ले भैया। ये देखा, हमरे जमीनी कुल बनवावत है। का हो मंगरू, ई काहन के साथ इतना गलत करता, उनके जमीन में बनाई लेता, कहत है? प्रधान जी, आप तो हदाई पंचवर्षी में रहेन नहीं। हाँ, हाँ। प्रधानो जी आए रहेन हैं, जो पुराना रहेन हैं। हाँ, पहले और वाले। फलाने चौधरी रहेन, का नाम रहा, उनका ध्यान नहीं बाटे, सब बुलाए, बॉर्डर सब लगावा हुआ है। जब बॉर्डर लगाए उठा, तो अपने बनवत है भाई, अपने चाहे जौन बनाई हम। हाँ, सही, फेंकू चौधरी रहन का होता है? हाँ, फेंकू ना। फेंकू रहेन, हाँ, हाँ। अच्छा। उन्हीं प्रधान जी, आप ही आए जाए, देख लिए, अपने से देख ले। चलो, ठीक। प्रधान जी, देखा आगे पावा लगा मन करना। हाँ, हाँ। हाँ, तो उन्हीं सिद्धांत देख ले, आप देख ले। चल, पावा दिखावत है आप। ई पावा के अंदर इनका रह गया है। हाँ। अब पावा के कहती आपका है ना? हाँ, हाँ। यार, पावा तो एकदम सीधा ही दिखात बा, सही बतावत है मंगरू। यार, दिवाला एकदम सीधे बा, पावा एकदम सीध, एकदम बॉर्डर किनकर एक ही बा, इनकर एक ही बा। मंगरू सही कहने का बा, झगड़ुए गलत बतावत है, झूठ बोलता है, कहत हमरे जमीन में बनावत। का हो झगड़ू काका, हियाँ आवा। हाँ भाई, हाँ प्रधान जी, आवा, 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 इधर आवा। हाँ, बताओ, बताओ। ई जवन पावा दिखात बा, हाँ, हाँ, हाँ। पावा केकर आ? हमारा भैया, हमारा, हमारा। पावा तोहार है ना? हाँ भैया, हमारा। पावा के इही कहती तोहार बा, पावा के इहू कहती बा? नहीं, इही कहती भैया, हमारी इही कहती है ना? हाँ। एकदम पावा के सीधे बा। एकदम सीधे सामने ऐसे बा हमारे एकदम भैया, सामने। तो का झगड़ू काका को चन्हरात ना आए बा, पावा के सीधे, पावा के एक कहती इनकर बनता है। हाँ, हाँ। आ तोहार पावा के एक कहती बा, तो ये अपने जमीन तो बनावत है। अपने जमीन में बनावत है भैया, हमरे मोहरवा पे गंधाई ना, तब ही तो। गंधाई ठीक है, नहीं ले है। वो अपने जमीन चाहे जवन करे, तो उसे मतलब ना, अपने जमीन चाहे टट्टी खाना बनावे, चाहे घर बनावे, चाहे दुआर, चाहे जवन बनावे, उसे मतलब ना। हम ना बने जे भैया, हम यही हक, यही खा पियब। देखा झगड़ू काका, इस सरासर गलत ही बोलता है। इस लोग सब गलत ठहराई, चाहे जवन मतलब पुलिस दरोगा केस करे, सब तुम्हें गलत ठहराई, और तुम्हें मरबो करे, तुम्हारे पैसे ले जाए, समझ ले। तू अपने जमीन में बना तो चाहे जवन बनावे, उसे मतलब ना बे, ठीक? उनका काम चलाए तो उनका बनाई दे काम। तू अपन बनाए ले बगल। चाहे केहू बगल में बना दे ही, खा पिए खाना पीना। मतलब नहीं बा, तोहरे जमीन नहीं बना, तू अपन ही बगल बनाई ला, तू कुछ ना कहीं, एतराज ना बा कौनो उनका। देखा झगड़ू काका, हाँ भैया। अगर पुलिस केस करबा तो भले हम गाँव मुखिया है, लेकिन हम एकदम न्याय बोला, जो न्याय वही बोला, समझ गया कि नहीं? तोहरे पैसे जाए, तोहरे पुलिस अगर तुम मरबो करी। और जब आज समझ जाए तो ही अब बात। ठीक है भैया प्रधान जी, अब हाँ, तो जो गलती होई गई भैया, अब ना होई ऐसे। वो अपने जमीन में, वो अपने जमीन बनावे भैया, हम अपने जमीन में रहबे, वो अपने बनावे चाहे जवन करे, हमसे मतलब ना भैया। हाँ, वही समझदार भैया, हाँ, ये बात पहले समझ ले होते हैं। अरे भैया, अब दिमाग में नहीं आए बेटवा, अब हम ना करब। बनाओ भैया, ए भैया मंगरू, हाँ, बनाओ, बनाओ। ए बेटवा, गलती होई गई। ये तो हम पहले कहत रहे ना। गलती होई गई भैया, माफ कर दे। अब तू अपने जमीन में चाहे जवन बनवाओ भैया, हमसे ऐसी मत। हाँ, अरे किंची हम खुदे कम कई के मिस्त्री से कम के तनी हमार कम हो जाए चली। चलो ठीक है, ठीक है भैया, तू चाहे जवन बनावा, हमसे मतलब ना बा। हम आप अपनी कहती रही, हमार लड़का बच्चा अपनी कहती रही, तो हर लड़का बच्चा तू अपनी कहती रही। चलो ठीक। ठीक है भैया, ठीक बाटे। ठीक है भैया, हम चलते हैं। ठीक है, समझ लेवा कर। ठीक है, ठीक है बेटा, अपन काम कर। हम एस के खन्ना आप सबसे निवेदन करते ही, विनती करते ही कि आप सब ई वीडियो को आप सबको दिखावे के मतलब हमारी यही बा कि आप सब जैसे अपने जमीन में ये शौचालय बनवावत रहेन, हम आए के बाधा डाले या लड़ाई करत रहे, आप लोग ऐसा जिन करिहीं, काहे से कि अगर केहू भी अपने जमीन में नया निर्माण करत बा या कौनो भी चीज बनावत बा, तो ओहमा केहू का ई फर्ज नाय बनत कि बाधा डावे या लड़ाई करे, ऐसा कुछ न करे चाही भैया, काहे से कि वो अपने जमीन बनावत बा, हमरे जमीन में नाय बनावत बा, तो ऐसा न करे चाही भैया। हमार मेन मकसद कहानी के हमरे इहे मेन मकसद बा कि केहू के जमीन में, केहू कुछ अपने जमीन बनावत बा, तो ओमा केहू के बाधा न डाले चाही। और भैया हरा, आप सबसे विनती बा कि ई एस के खन्ना कॉमेडी चैनल पे जाता, एक आप लोग प्रेम से खूब बढ़िया, खूब जबरदस्त देखें और लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करब ना भूलें भैया हरे। जय हिंद।